यह दिक्कत यह जीजा, एक ही सोने के ना झुमकी बनवा देत्या। बतावा ले, अपने मेहरारू क हम अरे, अबे हमका बोल के गई बे, बेहन चढ़ावत था सासू नहीं के। बाबू का, अरे, अरे यार बाबू, रात भर। बताओ जल्दी, बताओ। अरे बाबू, रात यार। ए? भाई, नहीं, ये नहीं। ये जान ले, खेती बाड़ी पूरा सार मारे एकदम नाश कइ देता सारे। ये चार सारे कोनी का उगा, हम तो कहत ही ना सारे कसाई के हाथे बेच दीत, लेकिन सारे पकड़े में ना आउते। भला बतावा ले, इतना खर्चा पानी करत ही बिया खाद के हर चीजी के, लेकिन बतावा सब चर के बैठाई देता। अब ओमे हम काव करी भाई, कुछ समझ में ना आवत बा, इतनी पूंजी लगावत ही। का रे, तोर दादी कहाँ गई? आय? साले ने के डंडा देखाऊ बे, डंडा देखाऊ बे तैं, आय? मारी तेका? साले ने के समझ में ना आवत है तोरे, एको पैसा के, खाबे जौन है पेठा, पेठा खाता है का? साले के इतनी महंगाई में ना लावत ही ना, तोर बाप इतना हिम्मत ना ने पेठा कमावे, कितनी महंगाई, देखता कितना आसमान छुअत बाटे, इतनी महंगाई बाटे। हाँ? कहाँ गई तोर दादी? गरियउबे ससुर, गरियउबे तू, आय? गरियउबे हमका तू, मारब जौन लाठी ना, एका जान ले आज बात, गरियउबे तैं। और इतने कहे, काजर काहे ना लगाए? काजर काहे ना लगाए? बता, तोर माई काजर ना लगाई? बोलते काहे ना कुछ तू तैं? अरे उबिया ना, मारब सारे गाल लाल होई, एका जान ले। डंडा देखाउबे तो। हाँ? ए बूढ़ा, बूढ़ा हो, बूढ़ा। का हुआ बुढ़ऊ? का हुआ? ए नतीबक देखत है कब्बे ससई जा रहा था, और हमहू का हियाँ होगड़ा था। का हुआ बतावा? तोका पता होइ चाही कि हमका 3 घंटा होइ गए खेत में गए, पूरा गेहूं देखत है सार सारे चर जावत है, इतना जोर से देखत ये घाम भवा बाटे, अब पियास लागा, एक लोटा पनिया त मांगत है तोसे बूढ़ा बूढ़ा कहि के। धमसा फारू नहीं के बतावा, नान भरे के पिल्ला, ओका चल्लात बाटे नान भरे गधाड़ा का, और पानी मांगत ह त तोहार इतनी बड़ी बोलिया। मनई कहा सही कहि के गा हा पुरनिये, कहेन काना दादा उखुड़ दे दे, कहेन तोहरे मीठी बोलिया पे। बस बूढ़ा, बस, बस, एका तू जान लू। अबे एको मिनट लागे ना, सब कोई ये का बता देता ही ई है। हमार जबनिया काहे काट लेते रे बुढ़ौना? जबनिया ता का काट लेता ही? पनिया लावत गया कि ना तू? पहले ही बतावा। हमार इहे मना कहत बाटे कि वही जौन छेगड़िया हमार मुँहते बहुत दई दी का? ऐ का हुआ ताकत हा? इधर ही उधर ही रच के लखई लगी, ताकई लग गया। हाँ, लाओ, पनिया लाओ, पहली बताई। कहा तई बुढ़ऊ, हाँ। हमरे एक चीज ना समझ में रच्चो नाई बुझात बाटे। हाँ। इतना दिन से बियाह करे त काव देहा बुढ़ापी आइ गे बा, हे लखा, पायलवा खोस के चलत ही। पायल टूट गया बा, लेकिन तोहरे कमाई में आग लाग बे कि पायल नाई बनवाए पावत हा। देखा बूढ़ा, एक बात बताई दी, जितनी महंगाई देखत जाए, चलत जाए ना, साला महंगाई आसमान छुअत जाए एकदम, जान ला हम का बताई दी, सोना चांदी जितना बूढ़ा महंगा भा बाटे, अब हम का बताई, कहाँ से का खेत बारी बेच के तोरे तई पायल खरीदी। पहले कुछ जमाना रहा न, मनई ऐसे रास्ता चलत रहा न बूढ़ा, पायल खरीद लेत रहा न, लेकिन आज न, अबे तोका 5000 को लाई दऊ दी ना, ई तो काबू बुढ़ऊ, ई तो सुतही एक लइके आया तू। हम तो कहत रहे ना बूढ़ा ना कि जो पयलवा तार टूट बा ना, कुछ दिन तो डोरा बांध के अगर काम चला ले तू ना, बहुत अच्छा रहा। जब सस्ताई जाए तो हम बदलवाई देबे का। ये देखा, डोरा ओरा के नाम ना लिहा, बुढ़ापी आइ के बा ना, तो कचरू सकीत है। तोहरे कमाई में इतनी आग लाग गया, तो रहे होते रड़ुए, लड़किया बच्चा ना पाले होते। देखा बूढ़ा, हम तो कहत रहे पहले वैसे, एक जान लू, हम कुछ अब काम ना ज्यादा, न फिर लड़ाई हमार तो होते रहत हमेशा। अपने माई डोरक पहिनाए होते, आज हमका बिये के देखा बूढ़ा, माई को पतिन जाऊ, एको मिनट ना लागे, ना कोई देवे का जान लू, बता देता ही हमका। मिर्च लाग गई? हाँ। लाग गई। आज हम तहार ये जान ले, अगर हमार आज पायल ना बनी, तहार जियब ना हराम कइ दे, जैसे कि चूटक जात के कचर दीत है, ऐसे तोका कचर के हम फेंक देब शमशान घाट पे। तोका जौन है, हर साल जान ले हम तोका चार जोड़ी पायल बनवाए बनवाए देत है, यही सलिया जान ले तबो दो जोड़ी होइ चुका बाटे। अरे तो जौन तहारी जबान बे ना, हम आशीर्वाद दे के जात है, हमरे ना रहे ना, तू गू खा बे गू। हाँ, हाँ, चल रह, ठीक, ठीक है, जा भाग जैसे तोरे एक सुतोही के ना, कानी कितनी बुढ़िया में चराई छोड़ दे यही। तब 4 दिन होइगा बर्थडे बीते, कौनो के देखात ना, ना, पैम से बटोर दे, खाए के टाटी सरकाए, बस आगे कह दिया। ये बड़ी अच्छी बात कही। नाही, हम बहिर ओहिर होइ गई, बतावा। हाँ जी, सुनत हो, कुछ पता होता है कि नहीं? जब केहू से बतौबे तब पता लागे। हमरे नैहरे में निकासा ना, हमका जाए का है। हाँ, तो ऐसे झोरा बिस्तरा उठाओ, ऐसे लगे निकल लिया। ऐसे ना झोरा बिस्तरा लेके चली जाई। तो फिर? है देखा था काने के, एका जाए के साफ करवा दे, ठीक है? हम पहिन ओढ़ के जाब, बताओ, हमार सहेली हरे आवत ही, कहिए का कह जाते, कैसे ने आवत है, और सबने जमा उमा के बढ़िया से काने के, गटई के, गोड़े में कुल पहन के आवत ही। तो का चाहत है, किडनी गुर्दुआ बेची आपे, तो फिर जाई ओकर साफ करवाई बनवाई? चाहे किडनी बने, चाहे गुर्दा, ठीक है? अगर कमाने होता चार पैसा, तो आज ना लाख दे दे होता बिना कहेन हमरे। हाँ, तो जौन शौकिया रहो बड्डो मनावे का, बड्डो में पैसा ना लागे, फ्री में होई गया। हाँ, तो सबके होत है, सबके शौक रहा, ठीक है? तोरे जाला हमरे कहे बर्थडे मना लेना, तो उहो न मनौते तू। हाँ यार, बर्थडे के टाइम पड़ी जाए, बटोरा तैयार जाए के हम। हाँ, तो अपने बाबू कह दे होते, बैठा होते, हमें सब बटोर दे होते। बाप के ऊपर ना जाओ, जान लेना। बहुत नीक है। और हाँ, एका देखा था, जौन बड़ा रात मांगतो खान, एगो कपड़ा लत्ता ला रच के नीक हो जाए। बड्डो में पाए तो रहा कपड़ा उपड़ा, वही पहना लिया चली जा। हमरे पता ना कैसे केहू छोट लाए बा, केहू उतना बड़ा लाए बा, केहू लाए ना। जौन जौन आए बा, उहे पहना के लई जा। ना है, लेबा दूसर तबे लई जा, हम नहीं जाबो हम ना। हाँ, तो ना और जा। हाँ, सोमवार को ला दे बस। हम कुछ लाया ना पाऊ, छोड़ा, इनका सबका जाए होए तो वहीं कुल पैसे इकट्ठा होए। चल भैया, तहा बाप ना कुछ तोका ना दिए, हमई का दिए, ना तू का दिए। ता मौसिया कह रहे, सरुआइन तोका आड़ गाड़ जौन पड़ा करे, हमका बतावा करा, हमरे रहे, हम लाके देबे। आज तक कमाओ तो काहे के आगे हाथ फैलावे के होता है। बतावा ले, आजकल के मनसेधू का होश खबर ना रहते कि मेहरारू का पहनत या लड़के बच्चा का पहनत, का खात पियत। चलती अभी अपने जीजा के लगे फोन करी, पैसा मंगाइत है, रुक जा। यही नहीं, अभी और सुनिए। हेलो, हाँ जीजा। हाँ सढ़ुआइन, केस दुपहरिया में याद करू? का करी जीजा, याद करे के पड़िया। नहीं नहीं सढ़ुआइन, अच्छी बात है याद कइल हो, सब दिन याद करू, आजो याद कइल हो। कहत है सढ़ुआइन, ऐसे सढ़ुआइन अगर हेरब ना दिया लइके, तबो तोहरे जस कहूँ मिले ना। ये बड़ी अच्छी बात कही है। हम कहा कोनो दिक्कत परेशानी हो तो बतावा। इहे दिक्कत यह जीजा, एक ही सोने के ना झुमकी बनवा देत्या। हेलो, हेलो, अरे सढ़ुआइन का कहत है? हेलो, आवाजिये ना आवत है। हेलो, अरे फिर से कहत हो। हेलो, हाँ हेलो, अब आवाजिये जाती है जीजा? हाँ, हाँ, सढ़ुआइन, आवाजिये आवत है, बोला, बोला। कहत ही जीजा, हमका एक ही सोने झुमकी बनवा देत्या। हाँ, हेलो, हेलो, नेटवर्क चला गया का? हेलो। हेलो, हेलो, जीजा सुनात ना का? हेलो। हाँ, हाँ, सढ़ुआइन, बोला, बोला। हाँ, तो कहत ही हमका एक ही सोने झुमकी बनवा देत्या जीजा। हाँ, हेलो, हेलो। हाँ, वही अरे, हेलो। Hello, hello. बतावा ले, अपने मेहरारू के हम उदैन नाई पावत ही ये महंगाई में, अब इनका सोने के झुमकी लाके दई दी। हाँ? अपने जीजा सोने के झुमका का मांग ले, उनके मोबाइल के नेटवर्क गायब होइगा। अगर कहूँ जमीन जायदाद मांगे होइत ना, वो तो सढ़ुआइन का भुलाए जाते हैं, बतावा ले। का रे हे, कुल घर छानी डावत ही, हियाँ बैठ के मोबल्ला लइके तू बैठी, यहाँ कौनो काम धंधा घरे में नाय तोका सुझात बाटे। सुझाए ज्यादा बोलू ना, अबे तू ही कमा तोरे आँखी के बेच के ना हार ले लेबे। यह लखा, तोहार माई दीदक चौक रही होइया, तुहू ऐसे नहीं करू। हमरेन घरे ऐसे बाटू जौन टिहिट गया, दूसरे घरे हो तू ना खदेर उठ तू। दीदक चौक होइत ना, बियाह में हार बनवा के दे दे हो तू। जबान लड़ावत हियाँ आजकल के पतोही के ताका से भूतत हियाँ है सबे। मारे यहाँ जीव बिया ने कहत ही बुढ़ऊ, ए बुढ़ऊ, कन बहिरू। हाँ। कहत ही लियारिन पतोह लाके घरे में पाल दिया ना, घरे के मलकिनी से इस ऊंची आवाज में बात करे हैं, कौनो चिरई हमसे कबो बात ना कह पाए बाटे। का बा के पतोहिया तू लड़त रहा तू? मारे यहाँ बतावा ले, कौनो कुकुर अगर दुआरे आइ जाए, ओकर सीधे जबान नाई चल सकत हमसे, लेकिन ये लड़त हियाँ कहत हियाँ, अगर ज्यादा बोलबू तो मारब तोका लथोर के। अच्छा, उतना आगे बढ़ गई बाटे उ? पतोह बड़ी चुन के लइके आत, हमार ये मना कहत बाटे, इनका झोंटवा पकड़ के लइ चल के उ तलौना में नहवाए दी। देखा बूढ़ा, एक बात बता देत ही हम, देखा पतोही के अगर एकदम मोहे लगाए रहबू ना, फिर जान ला तोहिन के झटका देत रहे, जैसे 440 वोल्ट करंट के झटका पबू ना, वैसन तू पावत रहबू। हमका तबो ना बिगड़त, तोका बिगड़त रहत है। का बिगड़िए? घरे घरे इधरी ढर्रा मरबे, उधरी मरबे, का जनबे तू? अरे घरे के मालिक के नाते बता देत ही बुढ़ऊ, नाहीं तो तोहू का और तोरे पतोहिया के ज्यादा नीक बनत होबे ना, लई चल के टंगरी खींच के बहा दे बहरे। अरे तू जा, तू हम जानते तू कौन गुण के बाटू। कहा तई आज उनका कराई गई तो से ओरान लइके ना जाना, दोनों जने भद्रा हम ना एक कई दिन ना जाने कौन घरे के मलकिन नहीं हम। आज तू हमका कुछ निरावे दे, तू इतने लायकदार हो, तू ना निराई ले, तू हियां से आके। चढ़ाए रहा चूनी पे, हियां बैठाई ला, कपड़ों जने दुनिया देखे हंसाए। हाँ, हाँ, बैठाई ले, हम जाते, कहीं भाग जा बस अपने नजर सामने। कचर कचर बोला तो चढ़ाए रहा मुड़े पे। हाँ। कैदा आग मुड़ा पे चुराई तोहरे। भागिन जाऊ नहीं। और बोला है, मारब ना मुड़िया कट गए तो, बता देता ही। बाबू, ई काव कई डावत हन ना से? ससुर नइके तू घूमत रहब्या, तोका का पता है का ससुर निरावत ही, देखता धनिया इतनी बड़ी बड़ी होई जाती है, पूरा घास बाय में। बुढ़ाई गए, लेकिन तोका आज तक ई ना पता चला धनिया कब निराई जात है। ससुर नइके तोका कुछ पता बाटे, तू घूमत रहब्या लिहड़वन खान ऐसे यारी वारी। बाबू, एक ही बात बताई? बोल। बाबू, तोका ई ना लागत हमरे जेबी में पैसा नाहीं ना? तो हम का करी बे? ई धनिया हमें लागत आ बेचे लायक होई गया है। ससुर नइके, न निरावे के, ए बाबू। गोड़े के। बाबू, मारे न निरावे के, न गोड़े ससुर। अरे बाबू, ये अरे। कहीं ना माता सारे नइके। अरे बाबू, उठो। महतारी है ससुर नइके। अरे, अबे हमका बोल के गई बे, देह चढ़ावता ससुर नइके। बाबू का, अरे, अरे यार बाबू, हाथ मार। उठाओ जल्दी, उठाओ। अरे बाबू, हाथ यार। ए भाई, निकल गया, निकल गया यहाँ से, निकल गया। सारे रह के, ऐसा लियारा बेटवा जाना तो इनमें सारे कोखे घुटकी दबाई दिए, उन तो सारे मर गए होते तो एक जान ले आज बात से। सारे जैसे महतारी है ससुर, वैसे पोता निकल गया सारे, अब तो कहे सपूत निकल गए ससुर। एक ठे लिहारिन पतोह आए बा, बतावा, इहू बुढ़ापी में हमका चाउर गेहूं बनावे के पड़त बा। और जने धमसा फारू बुढ़ऊ हमार, उनका तो रच्चो ए बुढ़ापी में ना फिकिर जाता है। माई हो, माई हो। का बा बेटवा, किस रोवत हा तू? बाबू मारेन बहुत, भाई घेरा घेरा मारेन, धनियो खेतवा के लगा। ये बैठ, बैठ। बाबू मारेन धमसा फारू। ऐ तो नदी गाड़ू पायल जब बनवावे कहे, तो इनके छौना लाग गा। पायल कैसे इतना महंगा बाटे? अरे जौन घरे घरे घुमंडो मारत हमका लिहारिन का दई दिए होते, जौन पूरी जिंदगी छिनारा करे नदी गाड़ू। कहाँ लाग बेटवा, कैसे मारिस हो तो? अरे पिठिया उठिया निकुल अब काहे गया। मारिस निकुल गया? अरे हम घरे बैठे रहे, बतियाते रहे बस। ए मोरी माई रे, जवन करे बुढ़ौना, अगर हम आई जाब त भद्रा नोच ले भगवती गाड़ू हो। एक ठी पायल भी न तहाई ई देख ले। और बेटवा के मारे करे तोर पैदा न होए का? कई ठे लिहारिन पाले है, जानत ही तोहार, हम इतना दिन से सुनत रहे कि ते छिनारा करत है, आज हमका सही पता लाग गा, अपन बेटवा ना है तोहरे होत बाटे। और जनी लिहारिन जौन लइके आया इनकर मेहर, बेचारा कबो ना मेहरी सुख बा, ना बाप से सुख बा। अगर सुख बा त एक ठी महतारी सुख बा, महतारी करेजा या ना गलबलात बन बेटवा के सेव पकेव भइये। चल बेटवा हरदी उर्दी लगाई। आज बुढ़ऊ तहार हम जवन भद्रा करब ना कि तहार माई ना छट्ठी दूध तोहरे याद आई जाए। का जाने रहा तू ना मारे आत्मा जाने लड़किया बच्चा के माई होत हाँ ये। भैया, अरे विवेक वर्मा कॉमेडी में भैया बहुत बहुत आप सबके स्वागत है भैया। अगर भैया वीडियो पसंद आए होए ना आप सबका भैया, चैनल को सब्सक्राइब कर लिया जरूर से जरूर, और भैया लाइक कर लिया, शेयर करा भैया, खूब अच्छा वीडियो देखा बना है ये यार। इतनी महंगाई चलती है आजकल, अब जानते हैं यार भैया कैसे कहवत है, हम देखता बूढ़ा पतोह बा, दूध लिहाड़ा बेटवा भैया। अच्छा चलो ठीक है, चलते ही भैया। भैया जात जात इतने कहा थे भैया, चैनल को जरूर सब्सक्राइब करत जाए भैया। बहुत बहुत धन्यवाद।